जैसे 3 महीने में 1 के, वैसे जाइए 3 महीने में 1 मिलियन मिल जाए। हाँ। बोल दुर्गा मैया की जय। बोल चौरिया माई की जय। बोल गणेश भगवान की जय। बोल लक्ष्मी मैया की जय। बोल चौरिया माई की जय। बोल बीर राजा की जय। सच्चे दरबार की जय। भैया हो, हम सब मिल के कलाकार बहुत मेहनत से कॉमेडी बनवत ही और आप सबके दुलार और प्यार से माता और बहिनी और काका और चाचा चाची से नम्र निवेदन करत बाटी गोड़ धई के। बहुत मेहनत से हमसे 1000 सब्सक्राइबर आज हमार पूरा होइ गएन। वही के उपलक्ष्य में हमसे का कही जात है, केक काटत ही और आप सबके प्यार से दुलार से हमसे बहुत आगे जाई, 1000 मिलियन हमसे कम से कम व्यूज जाए चाहे। धन्यवाद। धन्यवाद। भैया, आप सब दया से, आप सब सहयोग से हमार सबके 1000 सब्सक्राइबर होइ गए बा। बहुत तहे दिल से भैया आप सब धन्यवाद देक चाहत ही। और हमार कलूटा देक चाहत ही, हमार कलूटा कितना सुंदर लागत ही। जा कलूटा, केक काटा। जा, आओ कलूटा काटा। हेलो दोस्तों, आप लोगों का हमारे पत्री भैया के चैनल पे आप लोगों का स्वागत है और हमारे कल्लू भैया के, इन लोगों का आप लोग सपोर्ट कीजिए और आप लोगों को तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही आप लोग प्यार दुलार बनाए रहिए और आगे इन लोगों को सबको बढ़ाते रहिए। हाँ धन्यवाद। भैया, हम सब उछल उछल कॉमेडी देब, सिर्फ तू सब प्यार दुलार बनाए रहा बस। आप सबके दुआ से हमारे टीम सहयोगी भाई सब मिलजुल के आज हमारे टीम के 1K subscriber पूरा हो गए हैं। आप सबके दुआ से भाई बंधुओं सहयोग करिए और ऐसे हम लोग आपको कॉमेडी देते रहेंगे बीच बीच में, आप सबको एकदम प्रसन्न करेंगे। पूरा फैमिली के साथ सब मिलकर देखिए और अच्छे से जो है कि हम लोग को सपोर्ट करिए, लाइक और सब्सक्राइब करिए। धन्यवाद। माई, बहिनी, सब थोड़ा कृपा किहू। हमरे भैया के एकदम ऐसे चैनल जौने चलत रहा और हम सब एकदम हंसी खुशी से तोरे लिए कॉमेडी लियावत रही। बहुत सही। और माता रानी करें ऐसे हमार एक नाम हरदम होत रहा। हमार प्रबंधक दीपक सहज वाले बहुत सहयोग एहमन बाटे। हमरे गुड्डू भैया फर्नीचर वाले, जौन भटौली में दुकान खुला बा, अच्छा अच्छा बेड, अच्छा अच्छा अलमारी, सोफा और कुर्सी मेज सब तरफ से बढ़िया से बढ़िया सस्ता सस्ता देत हन और गरीबन की मसीहा हन भैया, नंबर 1 सामान देत हन। और हमरे जौन दीपक हन भैया सहज केंद्र वाले भटौली, उनके बगले सटा हन, उनहू के बहुत बढ़िया दुकान चलत भैया, ऑनलाइन बहुत नंबर 1 करत हन, पैसा भी खटाखट देत हन। और भैया, जेका ना पता होई, आज जान ला, दीपक भैया चला गए हैं भटौली में आपन सहज जन सेवा केंद्र लेके। अब वहीं सबके सेवा सत्कार करिहीं। और भैया लोग, हमार चाची बहुत अच्छा अच्छा वीडियो डालत हिन, इनकरो चैनल का आप लोग सब्सक्राइब करा, सपोर्ट करा, बहुत दिन से मेहनत करत हिन। हमरे चाची के चैनल का नाम है संजू ब्लॉग यूपी, ना चाची? हाँ। बहुत बढ़िया बढ़िया वीडियो डालते हैं, काफी दिन से मेहनत करते हैं। भैया लोग, आप लोग थोड़ा सा इनके चैनल पर जइहीं, सपोर्ट करिहीं। डिस्क्रिप्शन में इनका लिंक दिया गवा बा, जाके सब्सक्राइब कर लेहीं और थोड़ा इनके वीडियो को वॉच करिहीं, बहुत अच्छा अच्छा वीडियो बनावत हैं। और भैया, हमरे दीपक भैया इतना ज्यादा हमार से सहयोग करत हैं, कौनो भी प्रॉब्लम होत हमइ से के, हमार भैया एकदम बढ़िया से बतावत हैं, एक्सप्लेन करत हैं, जेकरे वजह से हम लोग अच्छे से सब चीज समझ सकी थे। हमरे दीपक भैया सहज वाले, जबकि अब ऐसा मत चला गए हैं भटौली में आपन सहज जन सेवा केंद्र खोले हैं और इनकर सपोर्ट हमरे से चैनल पे अच्छे से बा। हमार पूरे टीम इनका तहे दिल से धन्यवाद करत है। धन्यवाद। धन्यवाद भैया दीपक। ए भैया, उनसे कह दिया, हमरे कलुटिये भी दिया, पैसा चाहे टुकली सेनुर भी दे। हाँ। हाँ भैया, इतने सारा कराए। देबउबो कि नहीं? आधार कार्ड देबउबो कि नहीं? आधार कार्ड से पैसे निकाले जाए, निकलबो कि नहीं? अंगूठा लगाए के। मिले पैसे। अरे, ना लगाई, जाके अंगूठा कर दबा के लगा देबै हम। हाँ। ठीक बा। देखा भाई बचवा, आप सब की वजह से हमार से 1000 सब्सक्राइबर होइ गयो बाटे। आप सब ऐसे प्यार और दुलार दें, हमसे बहुत आगे जाबे। यही सोचे थे हमसे बहुत आगे जाई, ऐसन बात नहीं ना, आप सब सपोर्ट करें, हमसे आगे जाई। आप सब बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद। जैसे कि भैया हमार चाचा मिस्त्री हैं ना, रंजीत मिस्त्री, भटौली में आवेला। दुई चक्कहिया के बहुत बढ़िया मिस्त्री हैं ना, इनसे बहुत बढ़िया से सर्विसिंग उर्विसिंग करावें, गाड़ी आपन बनवावें, बहुत अच्छा मिस्त्री हैं ना। और हमरे चैनल के लाइक करें और सब्सक्राइब करें। और नीचे, धन्यवाद। नीचे ऊपर पार्ट बहुत बढ़िया बनवत हन भैया। हाँ। और भैया रंजीत भैया इतना सहयोग करें, इनके गैरेज पे जे भी जात रहा, हमार से चैनल सब्सक्राइब करावत रहेन। रंजीत भैया, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। हमार से इतना चैनल सब्सक्राइब करवाया। अब भैया आज हमार कलूटा बोले चाहते हैं, बोल रे कलूटी, बोलती नहीं है। आप सबके हमरे चैनल पे बहुत बहुत स्वागत है, धन्यवाद। और हम आप सबके कहा चाहते ही, आप सबके कृपा से हमारे 1000 सब्सक्राइबर यानी 1K हमार कंप्लीट होइ गया बाटे। बस ऐसे आप सबके दुआ लगी रहे तो हमार 1 लाख होइ जाए। बहुत बहुत धन्यवाद। और आप सब जानते हैं हमारे भैया चंदन के लड़के पैदा भवा आज। बहुत खुशी की बात है। बहुत खुशी की बात है, बहुत बहुत बधाई हो। मेहरारू है ये, हाय भाई, ये देख ले जा। जैसे कि भैया आप सबके सपोर्ट और प्यार के वजह से हमरे चैनल पे 1000 सब्सक्राइबर कंप्लीट होइ गयो बा। भैया बहुत बहुत धन्यवाद करत ही, अपने तहे दिल से thank you करत ही। ऐसे प्यार और सपोर्ट दिखाए रहा जा भैया, आप सबके लिए अच्छा अच्छा वीडियो लेके आउब अपने चैनल पे, और हमेशा हमरे वीडियो को देखा, लाइक करा, सब्सक्राइब करा, कि नहीं भैया राम सिंह? हाँ भैया। हाँ भैया, हाँ भैया। तो भैया आज वही की खुशी में हम लोग केक काटे के लिए यहाँ पे आए हत गई। हमरे यूट्यूब के happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. बस, बस, 12 हो।